मैं बेचूँ हरदी, सजनवा बेचे धनिया, मैं बेचूँ हरदी, सजनवा बेचे धनिया। काउ कही सखी बलम मिलल बनिया, काउ कही सखी बलम मिलल बनिया, मैं बेचूँ हरदी, मैं बेचूँ हरदी, सजनवा बेचे धनिया। मैं बेचूँ हरदी, सजनवा बेचे धनिया। ऊँची चौतरा औ नीचे बा दुकनिया, ऊँची चौतरा औ नीचे बा दुकनिया। हम्मै कहैं राजा प्यार से सजनिया, हम्मै कहैं राजा प्यार से सजनिया। रजऊ हमार हम उनके रनियावा, रजऊ हमार हम उनके रनियावा। मैं बेचूँ हरदी, मैं बेचूँ हरदी, सजनवा बेचे धनिया। काउ कही सखी बलम मिलल बनिया, काउ कही सखी बलम मिलल बनिया, मैं बेचूँ हरदी, सजनवा बेचे धनिया। लइके तराजू जब तौले पिया गल्ला, लइके तराजू जब तौले पिया गल्ला, ताकि हम निहारत रही वनही के पल्ला। प्यार से पियाई राजा जी के पनिया, प्यार से पियाई राजा जी के पनिया, मैं बेचूँ हरदी, मैं बेचूँ हरदी, सजनवा बेचे धनिया, मैं बेचूँ हरदी, सजनवा बेचे धनिया। राम स्वरूप पिया माने मोर कहनवा, किसिम किसिम के गढ़ावले गहनवा। राम स्वरूप पिया माने मोर कहनवा, किसिम किसिम के गढ़ावले गहनवा। प्यार करें खूब पिया दूनो जुनिया, प्यार करें खूब पिया दूनो जुनिया, मैं बेचूँ हरदी, मैं बेचूँ हरदी, सजनवा बेचे धनिया। काउ कही सखी बलम मिलल बनिया, काउ कही सखी बलम मिलल बनिया, मैं बेचूँ हरदी, मैं बेचूँ हरदी, सजनवा बेचे धनिया, मैं बेचूँ हरदी, सजनवा बेचे धनिया। अरे जिज्जी, सुबहिए से खनवा बनावत बाटिउ, अबही खनवा नाई भइल है का हो? अरे ये पुरबाही, नाई जानत बाटिउ? अरे उ बुढ़िया भतार काटी लाई के वदे वद लकड़ी धई दीसी, फूकत फूकत यहाँ देखत ही हमार मुँह भर लाल होई गवा। बरतई नाई है तो आखिर कैसे इतना जल्दी होई जाई हो? ई तो सही बात है हो जिज्जी, तबहिनवे से हम तुहें देखित हन कि तू फूकत हियो, लेकिन तनको बरतई नाई है, तब का करे के बारत हियो? का का बनावत बाटी हो जिज्जी? का बनावत बाटी हो ललका भतार काटो? तू बैठ के मजा मारो, अपन टीको फुन्नो, ओकरे बाद में हमें चूल्हा किनारे हिरकाए दियो कि जाओ जिज्जी खाना बनाए ढारो, लकड़ी बरतई नाई है कि लकड़ी बरे, और का बनाई? भात खाली बनाई के रख दिहन। अरे वो बूढ़ा भतार काटो अगर आज आए गई बोल दिहिन तो उनके पकड़ के झोंटवा मारब उन्हें। नाही हो जीजी, ऐसन ना किहो। अरे वो है लकड़िया तो रहा दियो, ना बनाओ। अब्बे कह दियो बड़े जने से जइहें झूर लकड़ी ले अइहें। नाही हो ललका, ऐसे नाही सुझाई बुढ़िया। वद वद लकड़ी लाइके धई दिए थी और कही अका बनाए ढारो, अका बनाए ढारो। मने ई बताओ कि हथवा गोड़वा लगाई के बनाई? ई तो सही बात है हो जीजी, तोहार बूढ़ा बहुत गलत करत ही। मने आखिर तू का जानत ही हो पुरबाही? हमसे कहिहैं चलो खाना बनाओ, बर्तन माजो, झाड़ू पोछा करो। अरे ये बड़की, ललकियो, अरे होई गवा रे खनवा? देखी हो पुरबाही, देखियो, आवत ही भतार काटी पहरा दिए, खाली वका खनवे चाही। अरे जीजी, तब का करबो, बूढ़ पुरनिया ही, माफ करो ना, इतना बोले चाही। अरे ये फलानवा के बिटिया, भिनहवे से बनावत है, अबहीं तक तोर खाना नाई बना रे। हे बूढ़ा भतार काटो हे, अगर यक्को जबान तू बोल दिहू, तोहर यक्को करम बाकी नाई लगाई। जहाँ भर ही वहीं भर रहो, ओसे ज्यादा बढ़ के ना चले कि ओसे ज्यादा बढ़ के चले लागी, समझियो? जतना नाई बोली थन उतने तोहार जबान कैंची घत चलत है। तू कौने फलानवा के बिटिया हो, अपन नहीं देख पावत हियो? जब होत है जब खाली झगड़ा करे खातिर तैयार रहत हियो। हाथ गोड़ लगाए के केउ खाना बनाए के तुहैं देई? जाओ, भात खाली बनाए धई दिहन, खाए लियो। देखत हो भैया, तनिक भर खाना बनावे में देर होई गया, लकड़ी नाई बरत रहा, उद उद रहा, वही खातिर के 500-500 गारी गरियावत ही बुढ़िया।